हकदार है ता। हाथ न लगाए बाबू, ए, उल्टा हो बहाय देब तो, बता उल्टा हो जाए। बाबू से नीची बात करा। पहले हाथ छोड़, छोड़। बाबू धीमी आवाज में बात के है तै हमारे? कहा भाई है बड़ा। हम कहा भाई? अबे रेरका बात। पाथी देब तोहका हम। पाथ देबे। तू शांत रहा। अबहीं का अबहीं देखत रहा, पुलिस बुला के लाई था, अबहीं का। अब इहे नाटक तहा ना नीक लागत। अब आज कह रहो मिले का आऊ नहीं, हम बैठ के लखत है, वो से हमारी मसा काटत है। तो का करे, हम यहीं जात हूँ। अच्छा, सब बात छोड़ा, कल अउबू कि नहीं? और तीन ठे समोसा, एक पगुआ जलेबी, और मन का एक आध ठे ब्रेड पकौड़ा लेत आऊ। आ सब रहीन से आके बैठा रही, भूख लाग जात। आज भूख बहुत तेज लाग बा, का खाई यहाँ घास? उल्टा ना बोला कर, बता देते, जलेब नमक छिड़कत हो। चला ठीक है, रखा, भियान आऊ। कहो मोटू, हियाँ आउबे यार, कम से कम इन्हें टाइम पास करी। कैसे हियाँ बैठा हो? अरे कुछ ना यार, जात रहे हैं, गर्मी बहुत तेज है यार, चक्कर आवे लाग, हम कहे रोडवे पे गिरे से बढ़िया है, यहीं बैठ जाई यार। अरे शरीरिया तो यार इतनी हाई फाई मोटी तगड़ी है, तो कैसे तोहरे चक्कर आवे लाग? अरे तू समझत ना है ना यार, अब जनता है मोटवार मनई ज्यादा रोग होत है। यार झूठ बोलत है। झूठ ना बोलत ही बे। अब बताओ का हमरे शौक लाग गया यहाँ बैठ के मसा कटाई हम? अब तू ही जाना भाई, हमका तो कुछ डाउट है। अरे का डाउट है? देख ले डब्बो ना लाई, सोचत हुआ ई खेते में निपटे जात होई। हाँ, तोका कामो धाम ना है कौनो, ये घूमा दिन में, हमका तो भाई काम है खेती में। जात रहे धाने निराई कम से कम। उहे यार देखत ही यार, तू जौन आटे खेते में अटक के मर जाता, एक के तोहार भाई आटे गाहे पढ़े, पता ना पढ़त है कि और कुछ करता है। हमरे भाई के बारे में बिल्कुल कौनो चीज बोले जिन। पढ़ ले एक दिन ना, देखा डॉक्टर बने, डॉक्टर की पढ़ाई करता है वो। देखाई कौन डॉक्टर? नहीं यार, बतिया सही कहत है यार, अगर पढ़ते लिखत हो तो यार नौकरी चाकरी पाई जाए। नौकरी बताओ, टाइम इलाहाबाद में पढ़ा था, ओकरे बाद कोर्सो करा था उसे। कहो। और का? सोचा, तू यहीं खेते गोड़त रह जाबे, ऊ आगे निकल जाए, और पता चला तोहका जौन आटे लात मार के निकार दीस घरे से, तब का करबे अनपढ़ गंवार मनई? ऐसा हमारे भाई ना ठीक है ना, और तोका एक चीज ना पता होए, जब वो पढ़ लिख के डॉक्टर हो गए, तो हमरो नाम है ऐसे काला ऊंचा के तारब गांव का, हमारा भाई डॉक्टर है। तू सब कहबे, "यार, अपने भैया तने के ई सलाह ले लेते यार, ये बीमारी है, ये सब।" अरे, रुपया अच्छे अच्छे के मती मार देत है, तोहार भाई, वो तो बहुत दूर के बात है। यहाँ भाई भाई के होते ना, हमरे एक जने के देखा, जौन आटे दिहाड़ी कह के पढ़ाई लिखाई, आज जौन आटे जाइत न चिन्हबे ना करते। हम तो कहत ही, एक रुपया कौड़ी दे बंद कइ द्या, तू हाथ हटाइ ले, आपे घर दुआर बसावे में लाग जा, बियाह गवन कइ ल्या। अरे यार, बियाहवा त हमार होबे करे, लेकिन उ पढ़े लिखे लेंगे, तनिक घर और एकदम बन जाए मेंटेन, तब बियाह करब। घंटा बियाह होए, ऐसन देखे में लागत है चार लड़के के बाप है, बता बता बियाह होए, मूड़ के बार सार झर गया है। हाँ, तोहरी खान, तोसी का ज्यादा उम्र ना लागत हमारे। अरे चल ना मनबे भाई जा। हाँ, लेकिन हमरे भाई के बारे में उल्टा सीधा जिन बोले। अरे ना बोलब आज के बाद, जब पीछे से लात पड़े ना, खुदे समझ में आए तोरे, जा। जैसे तोहार सोच गंदी है ना, वैसे तोहार भाई ई भी ना तोका छोड़े से। अरे जा यार, हमार सोच गंदी है, जा। कहत हन जेकरे सथवा बीतत ना, उहे जानत। हमरे साथे बीती है, उहे हम कहे तुहुक बताए दी, पर तो बीती ना है तो सथवा, तोका, तोरे पास जांगर तो है नहीं, ये हारी हारी घूमत है दिन में, तो छोड़ न दे तोका। चला ठीक है भाई, ना माना, जा आप काम कर। मोबाइल चाही, रिचार्ज में भरा चाही, और चाटक चाही। जा भाई, जा, जा। तोका समझाऊ, हाथी के चड्ढी पहिनाऊ बराबर है। मनई कहा कि साथे आइ कूला खटिया निरवाइ ले, जना अकेले खाइत हम। हम न रहब तो कई दिन खेती करिहें सब, इनके सबके एको पैसा के तमीज है? वे रोज डंडा ले खड़ा रही तो काम करिहें। बाबू हो। हाँ। भैया के फोन आबा। फोन आबा? हाँ, हाँ, ले बतला ला। ला दे। कहन बाबू से बतलवावा। हेलो। हाँ बाबू, पाए लागी। हाँ बेटवा, पलागी, खुश रहा। और बतावा, का हाल है? ठीक ठाक है? हाल चाल एकदम बढ़िया है बाबू। हाँ। और बताओ, तबीयत ठीक है? हाँ, तबीयत पानी ठीक है, ये तिलियो निरवावत ही। पूछा पढ़ाइया कैसे चलती है? और ई बतावा। हाँ। तबीयत पानी आपन बराबर है, बढ़िया? हाँ, हाँ, एकदम बढ़िया है बाबू। और पढ़ाई लिखाई कैसे चलती है? पढ़ाई लिखाई सब एकदम बढ़िया चलती है, जौन चलती है ठीक है। हाँ। 25,000 रुपया फीस लाग गया है। लाग गया है कि जौन दे रहे हम उ 10 दिन पहले आज? अरे तो बाबू, 10 दिन पहले दे रहा, जौन चरावे में लाग ना जात। ओहो। चलो ठीक है फिर। अरे बाबू, का चरावत आ तू? अरे बाबू, जो ना मतलब कोचिंगिया मा। अच्छा, मतलब कोचिंगिया मा? हाँ। चला ठीक है, कायदे से पढ़े जाए, घूम टहर बहुत ज्यादा जिन करे आए, खाली पढ़ाइन पे दिमाग देहा। ठीक है बाबू, हम तो कहते ही तनिक भेज देता जल्दी, पैसवा सही रहा। अरे यार, जौन 10 दिन पहले दे रहे हो, हमारा काम ना बा पूरा? ना, पूरा ना बा बाबू, जल्दी दे दे ना, जनता या फिर बेकार होइ जाए कोर्स मा। अरे यार, अब कितना दे क्या है? 25,000 भेज दे। 25,000 और भेजी है? हाँ। यार बेटवा, अबहीं तो यार जुगाड़ नहीं, का बताई, एक 25,000 जुगाड़ कल तक कर पाउब हम। बाबू हो। हाँ। वो अपन दुइनो खसियो बेच दे। अरे ससुर नाती, तोहका जौन घर हमरा उहे लुटा दे लइया। तो का करबे भाई, एक पढ़ाई बेकार हो हम मांग दे देब कतौ से। चल यह बतावे तू, जाना बेटा। हाँ। अब आए भाई ना हो पाए, कल जाब के लगे से मांग जांच के जौन भेज देबे। चलो ठीक है बाबू। चलो ठीक है। बाबू हो। हाँ। ई 10 दिन पहले दे रहे 25,000। हाँ। फिर 10 दिन में कौन फीस लाग गए? कुछ दाल में काला तो ना आया है, पढ़त हाँ कि और कुछ तो ना करता हूँ। हाँ, एकदम यार बेवकूफ है, कहाँ लागत है? मतलब हम कहते ओका काम होई बेचारे के तबियत मांगता है। चला ठीक है, भेज दे, का हम कुछ कहते ही। 25, 10 दिन पहले दे रहे, 25 एका देता ही। हियाँ आदमी पढ़ावत है, पता नहीं कितना पैसा लाग जाता है। सही कहता बाबू। तो? चला तू फिर ओकर निराई उराई ले, हम हाँ, निराई उराई ले, अरे तू घरे बैठी रहा, हम अकेले निराई, हम अकेले खाई थे। खानवा तो बनवाई पड़े ना, जा तू खाना बना, हम निरावत है। फिर साला मूड खराब करिस। तो जाए खाना ना बनाए भाई। त जाओ, उ जो ना पहले कोर्स और चला दे बताई। ठीक है। हम आवत ही भाई कुछ देर में। पाए लागी बाबू। बाबू भैया आए गए भैया। बेटा, ठीक है? हाँ बाबू, कैसे हियाँ आइ के रहत हा, पे एकवा घरा? अरे भैया, ओका बेच बिकिन दिन तोहरे पढ़ाइए में लगा दीन है। अरे बाबू, बाइकिया तो हम वहीं धई के चला आए ही। तो तोरी पगले की। बाबू। आई है चीजें फोन करके पूछ लिया होता पहले हमसे। अरे तो का, हमका पता कि तू घर दुआर बेच के हमरे पढ़ाई में लगावता है? उ कहते बाबू। हाँ। तोहरे बरे खित तोहफा लाए ही। अच्छा, नौकरी मिल गई कहाँ डॉक्टर की? अरे चुप रहता है यार भैया। पहले बताओ नौकरी पाए का? अरे रुका बे, देखा तोहफा एकदम साक्षात देखा। बताओ। देखत रहा बस ऐसे। कुछ बतावत ना। बाबू हन गोड़ छुई ले। क्या भाई भाई? क्या बेटवाई? बाबू तो पतोहिया। पतोहिया? हाँ? तो ससुर ना हती तो का 25-25 हजार रुपया दीन, दुई बार दीन, इहे करे खातिर। अरे बाबू, बतिया तो सुन बे। कौन बतिया सुनी तो हाँ हम? अरे हम का कहे ते? अच्छे ढंग से पढ़ाई करते हैं ना, हाँ? पढ़ लाई गया तो का? बाबू, देखा। इनका देखी, तोहका देखी हम। हम कहती हाथ ना लगा, पहले सोच समझ ले तब। का भा? बाबू रुक जा, देखी कैसे बाटी। तू का झांकतिया, बड़कऊ होई के? ससुर के नाती रोक बिगड़ नहीं सकत यहाँ, या मुँह देखे तू। बाबू हो। हाँ। महाराज, महाराज, बात सुन ले पहले। पहले बताओ साफ साफ तय। असल में जहाँ कोचिंग करत रहे ना, हाँ। उन्हीं मैडम है। साले नहीं के मारे है, जीव गया है, जीव गया है। हमका कहत या हम हे, ई करत है, ऊ करत है। बस बाबू, एक्को हाथ अब लागे ना बस। आधे हकदार ही, समझा? कैसे आधे हकदार है ता? हाथ ना लगाए बाबू, ए, उल्टा हो जाए। दे तो, बता देते। उल्टा हो जाए। बाबू से नीची बात करा। पहले हाथ छोड़, छोड़। बाबू धीमी आवाज में बात के है तय हमारे? कहा भाई है बड़ा? हम कहा भाई? अबे रेरकार के बात। उल्टा सीधा। ऐसे मारत रहबे ना तो हमके लिए चला पाथी देब तो कहम। पाथ देबे। तू शांत रहा। अब बही का बही देखत रहा, पुलिस बुला के लाई। बही का बही तोहका दो जने ना उठवा दिन तो बताया। का करबे? रुका, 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 रुका। का? चला ठीक है, तू तू कइ ले बियाह मान ला। हाँ। अब पढ़ाई में हमार दू जने के ध्यान ला, जिंदगी बेकार होगी तोरे पढ़ाई में। अरे जिंदगी का तोहार दू जने के बेकार होई, बताओ ता। अरे यार भैया, खेती में दू जने काम करत करत मूड़े क बार झर गया। हाँ तो का करे, करा काम भाई। मतलब बाप भाई बिना तू पुलिस बन जाए। ससुर नाती तोहरे भरोसे रहे हम। ए बहुत होइ गई तोहका, ए। अरे बहुत होइ गई तो फिर रहा दिया। हाँ रहा, हम तो कहा तू अपन आधा ले ले, हमका ना चाहिए। ठीक, निकल गया, गुजारो ना ने घरे में। तो हाँ, पुलिस बुला के लाओ तो। रहा दे बाबू, मेहरा जा बुला लो, देख ले हम। ए बिना कहत रहे जान सर, तो कहा नहीं, हमारा बेटवा लायक है, पढ़त बा, हम कहत रहे ना दाल में कुछ काला है ना। अरे हम ही नहीं जानते हैं यार, नहीं किस तरह करी है। तो कबो गया हुआ स्कूले में इनके हाल खबर ले, इस तो पैसा भेज देते हैं हमें से। मतलब हम खेतियो देखी बारी, परदेसो में देखी जाए के। परदेसवा ना, इलाहाबाद बहुत दूर ना है ना। बहुत दूर ना है ना। हम इनके भेज देते तो जा देख आओ कहाँ। अरे देखे हो तो हम खुदा चला जाए। चला जात है। हमहू क पैसा चाहिए बस, हमहू क बियाह करे के है। मारब एक कंटा अब। साले देखे मूड ऐसे खराब है। अब गाँव में हमका सब हंसिए न जाबे तो छोटका मेहरारू ला ली, छोटका मेहरारू ले बड़का अब रणुए रह गया है। हमहू क पैसा दे, हमहू जाब, चाहे मेहरारू लगाई भगाइन के लेके आओ, चाहे बियाह करब। ना पाथा भाई तुहू का हम। हम ना, हमहू बियाह करब बस। अब काम ना करब। अरे पैसा पैदा करी हम। तो का करे, सब जान तो उन्हें पढ़ाई में लगाए दिया, हमका ना देत रहे ले, तू रखे रहा कुछ, तू काम दे। हटत यहाँ ना तू अब, हटत यहाँ पैसा दे तो का हम? तो फिर अब तोरे साथ ए तो साला हुआ मूड खराब कर गया। गत बा, पुलिस ले आई के जान ला। हियाँ हम जानते हैं इंजीनियर बनी आवत यहाँ है। इंजीनियर तो नहीं। आवत यहाँ बियाह बार कह हाँ के। भाई, बेटवा भेज देते 25,000। अब मुँह बंद कर ले चुप्पे। कहा भैया, हमहू जौन कमात रहे इधर उधर, वो भेजवा देत रहा सब वही में। वो आदमी है पुलिस लेके। कहे जानत हो ओका घर जिन बेचा, जानत हो दू खसी बा उहे बेच दे। रुक जा, इनका आवे दे, बताई आज हम। तब तो घरो बेच जाऊंगा मशीनी वाला। अब ज्यादा जिन हमारा कान फाड़ा बता देते कचकचा। कचकचा। आवे दे इनका आज, देखे इनके।